ललकी, का घुसुर फुसुर एहन करत है नहीं बगिया मा एक दुन्नो मिल और केकर गड़िया लेके आयो कलुआ मांग के? अरे का बताई जिज्जी, उहे सुखू काका कहे बिटियो पहुँचाए के आवत है, सुखू काका कहे नैहरवा ले पहुँचाए दे रच के का, ई लेके आए के यहाँ देखा रामझल्ला करे बा। अरे जिज्जी, माने ये दुन्नो मिले के अगर एह तरह से देख लेइहें केहू गाँव में त कवन इज्जत रह जाए ललको, इहे सोचा तू। का कहे जिज्जी एन्हन के, हमें त बड़ा शरम लागत, अगर गाँव देश हल्ला होइ जाए, हमार त मूड़ी नीचे होइ जाए। हाँ ललकी, तोर बात सही है, लेकिन ई कलुआ के सोचे के चाहे ना, जब शादी बियाह कई देहे बाटू त हियाँ के देखत हऊ, कवन मेल बतियात बा घुसुर पुसुर कई के नहन। अपने घरे वाले के हम कह दे, कल्लू अगर हमरे घरे वाले ना माने तब भाग के शादी कइ लिहे जाए। देखत हऊ जिज्जी, एहन कवन मेल बतियात हन, भागे पर आवे के नौबत आइ गई। देखत हऊ एहन कौनो लाज उज बा कलुओ के, हमरो ख्याल ना आवे कर इज्जत कौनो। का करबू ललको, आजकल लड़के अपने मन के बही पार होइ गए हैं। दुई पड़ाका जाई मारी का जिज्जी एन्हे अब? अरे नाही ललकी, ये तो बहुत बेइज्जती वाला काम हो जाए, सियान लड़के के ऊपर हाथ उठाबो तू अब। अब का करी जिज्जी, अगर गाँव वाँव के पता पाए तो कितना बेइज्जती होई, ये सोचा जी। जाए दो ललको, हम तो कहब जब इन्हन दुन्नो मिले राजी हैं, तो इन्हन शादी कराए, नाहीं तो भागे परावे से तो अच्छा बाटे, शादी होइ जाए, सही होइ जाए दुन्नो मिले। अरे उ बात नाय बा दखिनहा, अगर गउँवा उउँवा में सुनिहैं कि कल्लू के दूसर शादी होत बाटे या दू दू मेहरारू रखत हैं, त केतना इज्जत हमार और बूढ़ा के खराब होए और बुढ़ऊ के यहाँ। अरे ललकी, उ बात सही है, लेकिन इन्हन भैयान कबहे ना उठा करत, राजी ना हो, त इन्हन मरे कटे लागे त का करबू? अरे जिज्जी, ऐसे लड़के से अच्छा बाटे हमरे एक लड़के ना रहे तबो चले। सदिये त हम करबै करबै, लेकिन एक दाएं अपने मम्मी उम्मी से पूछ ले, ओकरे बाद नाहीं तब भाग चल जाए, और का। देखत हो जिज्जी, कवन मेले रहन बतियात हन, भागे ओगे के बात करते न बहिने, ऐसे रुके नहीं, हम बतावत है नदी गाड़ू के। कहे रे कलुआ, तोके खियाए पियाए के हम इतना बड़ी करे, शादी बियाह करे, तोर अब तक भागे के प्लान करते दूसरे के साथे। अरे मम्मी, हम दुन्नो मिले प्यार करत ही सच्चा। और जवन उ बाटे दूसरे घरे के बिटिया आए बाटे, ओकर नाय कौनो इज्जत बाटे, तोहे कौनो लाज और शर्म के ख्याल बारे कलुआ? अब्बे मारत मारत करे ठऊ तोहर गू काट लेबे। मम्मी, हम उनका ना रखे चाहत, हम इनसे प्यार करित, हम इन्हीं से शादी करबे। नदी गाड़ा गउँवा देसवा वाले का कहिहैं रे, कौनो तोका लाज शरम बा, कुल लाज शरम घोर के पी ले गए है। अरे मम्मी, दुनिया चाहे जवन कहे, हमें ओसी नाय मतलब, हम इनसे प्यार करत, हम इन्हीं से शादी करबे, नाहीं त ना करबे, कि ओनहु के ना रखब हम तब, नाहीं दुन्नो मिले हमसे भाग जाब कतौ। नदी गाड़ू भाग जा कतौ मर जा, लेकिन घरे आवा तोका हम बतावत है, घरे मत आया आज के बाद, तै चला जे कतौ भाग जे, बल्कि न रावे जान ले, मारे एक बेटो मरे गया, लेके भाग जेतै कतौ। जाए दे ललका, इतना गुस्सा मत करा, जाए दे, नहीं लेके जाए के बाटे तो लेके जाए, लेकिन ऐसन मत करे, मारे काटे ना, अपन इनसे उठा करत हन, जाए नहीं ले जाए के रहे, लेकिन मारे ना। अरे नाही जिज्जी, जब कौनो बात हो तब ई मारे काटे के धमकी देत है, जाए ई मर जाए, आज नदी गाड़ू एक बेटवा जान लग हमरे नाहिन बाटे। और तोहका लाज शरम ना आवे रे, तोर माई बाप ना कुछ सिखाए बाटे, तोहका संस्कार सहूर राय चपकी बाटी है, गूंग बहिर होइ गई, जैसे कुछ सुनते ही नहीं है। देखो, मुझसे झगड़ा मत करो, मैं तुमसे झगड़ा नहीं कर रही हूँ। ओहे हाल बाटे, देसी चिरैये विदेशी बोल। जाए दे ललका, आओ चलो निकल चली, कल्लू करे दे, अपने मन करत हैं जवन करे दो, नहीं जानू राह छोड़ देने से की। अरे जिज्जी, उ बात ना बाटे, कौनो भी बात होत है, जवन मारे काटे के धमकी देत, हमें जातिर मर जाए, इनका हम थोड़ो पकड़े है कि ना मरे, जा मर जाए नदी गाड़ू। चला ठीक बा, हम घरे ना आइब जा, हम घरे ना रहब जा। हाँ नदी गाड़े ते घरे जी ना आए जे, मर जे कतो। इनका जैसे सांप सूंघ गए बाटे चपकी यहीं लिया के एकदम, कतो लाज शरम बा इनकरे। मम्मी, उसको कुछ मत बोलो, जो बोलना है मुझको बोलो। हाँ, नदी गाड़े तहूँ तो कुल शरम घोर के पी ले गए। एक बिटिया वो है दूसरे के हियाँ का, एक बेचारे वो घरे पूरा सारा काम करत नदी गाड़े, ओकर खातिर तोहे कौनो मोह ना आवे, एकर खातिर कहत हन उसको कुछ मत बोलो। आवा नदी गाड़ू घरे, हम तोहका बताइब, तब तू आवा घरे अचिया। जा, हमें घरे ना आए, हम घरे ना रहब, हम कतौ बाहर रह लेब चले, लेकिन अब हम घरे ना आइब जा। आवो जिन करे, नाहीं त मारब तोहार टांग सांग टूट जाए। गाड़ी मांग के लेके आएन, कहत हन हम पहुँचाई के आवत है, यहाँ आए के रंगललिया बनावत हन। दिगाड़ू। जाए दे ललकी, चल घरे चल जाए, जाए दे, नहीं रहे दे। चला न दिगाड़ू, हम जात ही घरे, दिखाई मत पड़िए, घरे आया जिन तोहरे लिए, जान लख हम मर गए। हाँ, जा, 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 हम ना आइब घरे, जा घरे। नदी गाड़ी तोहरे जैसन बेटवा होइस नाहिन होतेन तबो सही रहा। ललकी का होई ललकी? ए जल्दी रच के देख रही पानी लेके आ रे, लागत बेहोश होइ गई ललकी। हाँ जिज्जी रुको लेके आवत है। अरे ते कलुआ कैसन बेटवा है रे, तोहे रच्चो शील दया बाटे कि नाय? तोर मम्मी बेहोश हो गई, लेकिन तै टस मस नाय होत बाटे, वहीं बैठे बाटे लेके। अरे जे दूसरे के देख के जलत होका ऐसे होत है। नदी गाड़े, तोहे रच्चो शील दया बा नाय तोहरे अंदर। जा दखिनहा, जल्दी लेके आओ पनिया, बेहोश हो गई बा ललकी, देखत हो एकदम अखियो अखियो पलट गई बेचारी के। लागत बाटे दिल के दौरा पड़ गई का बेचारी के। ललका, हे ललका, अब ललकी ठीक तो बाटी? हाँ जिज्जी, हम ठीक बाटी, चला यहीं चली जाए। चला, ऐसे लड़के देखे से अच्छा हम मर काहे ना गे। अरे जाए दे ललकी, अब जाए दे, जब नालायक निकल गए तो का करबे? चला ए जिज्जी, अब हमें देखा ना जात बाटे यहीं बैठे बैठे। चला हम चलते घरे, चला, चला लिया चला हमें। चल ललकी चल, तोका लिया चलते घरे, इनका जात नदी गाड़ू के मराई दे। कलुओ के अंदर रच्चो शील दया नाम चीजे नाय बाटे, बैठे क बैठे रहे, उठा नाय का अब मम्मी के हमरे। चला जिज्जी, ओकर नदी गाड़ा के हमें देखे के नाय मन करत बाटे अब। चला ललका, चला, चला घरे, तू जाए दे, कहीं मरे दे। चला जिज्जी। आए जिन नदी गाड़ू घरे, इतने भलवंसी बा तोहार। हाँ, हाँ, हम आइब ना, जा, जा, जा। चल ठीक बा, मत आए तई घरे।